अरे, ई इतना निकम्मा ठहरा साहब। निकम्मा का हो? तू बियाह किहो तो हमसे पूछ के किहो रहा? ई बताओ, हाँ। ई हथवा तोहार सूने सून लागत है। अरे तो अब लई दियो और का। बता एक ठो बात। हाँ। जब से तुका देखेन है ना, तब से तोहार दीवानी होइ गएन है। बेशर्मी के हद ना पार करो, थोड़े दूर रहो। इतना दूर से हम पैदल लइके आवत है, 5 किलोमीटर से, अब हम ना चल पाइब, हमार गोड़ पिराए लाग। तब का करी, टैक्सी साधन नाहीं चलत है तो पैदल तो चलही के परी। तो जौन लइका है वही बैठाई लियो, हमार गोड़ पिरात, हम नाहीं चल पाइब भाई। अरे महाराज, काहे परेशान किया है? साइकिल पुरान है, कहूँ टूट उट गए तो फिर से बनवावे के परी। चाहे जौन हुआ, हमें बैठाओ तो हम चलब, नाहीं तो हम नाहीं जाब। अरे अच्छा हमार जान, बैठो, तुहे खातिर तो हम जहन्नुम जाए सकित हो तो साइकिल हुए। रुको, चलो। देखो, आराम से बैठो भाई, नाहीं लेके गिर उर परेन तो कहूँ हाथ गोड़ तोहरो टूटी, हमरो टूटी। आराम से लइके चलो, आराम से। अरे चलो, बैठी रहो तू, लइ तो चलबे करब भाई। का हो काका, बतुआ लायो हो, खदरुआ करती मेहरारू? बस सारे नहीं के रस्ता में भेटाए गयो, पनौती लगायो। कवन पनौती लगाए? मने खदेरू मेहरारू होए कि हमार मेहरारू होए हो? अरे तनी शर्म करो, शर्म करो, कबर मा गोड़ लटकाए, सारने के मेहरारू लेके आवत हो। भाग सारे नहीं के, रस्ता में सारे ये लंठ लोग मिले लागे, देखो भाई, तो पूरा रस्ता परा है। सुनाओ, काकी मरे केतना दिन होइ गवा? तुका 4 दिन का जिंदगी और बचा रहा, बिताइ लिया चाह रहा कौनो मेर का। तो तू का में बीच में बोलत है? नहीं, तू जानत हो 4 दिन का हमार जिंदगी बचा है ना, हमरे आगे बिटहनी हमसे बतवाए ना, बताए दी थे, चला जाओ अपने रास्ता। तो हम काकी वाकी ना कहब, हम भौजाइन कहबे। भाग सारे, भाग हरामी लोगे। अबही देखो सारे और लुक्खा भेटई है लागत है। हल्ला करी थे ना काका। अब देखो भाई, एक बात बताए दीत है, हमरे गाँव के लड़के बड़े चपराहा हैं, ठीक है, केहू से मतलब न राखो, अपन मोहारा छोड़ कहूँ जायो ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। हाँ, ठीक, देखो भाई, 4 किलोमीटर बाकी है, सारे पता नहीं कहाँ रास्ता भेटाए लागे। 4 दिन से बप्पा गायब हैं, घर से निकल के गए, बतइबे नाहीं किहिन, पता नाहीं कहाँ चला गए यार, कुछ समझिन में नाहीं आवत है। खदेरू भाई, का हाल? ठीक है भैया, और बाबूलाल? बढ़िया है दोस्त। हाँ फकिन यार, दौड़त दौड़त। का होइगा? बप्पा तोहार मेहरारू लेके आवत। दिमाग खराब है यार, मने मेहरारू बस लेके आई है, ब्याह शादी हुई तब मेहरारू आई हमार। तो तू ज्यादा खुश ना हो, तुका खरती ना लावत है, अपना खरती लावत। फालतू ना बोलो बाबूलाल, नहीं भाई झपड़ियाई देबे। फालतू बोली थे? और का? एक तो आज बताई थे, ओकरे बाद फालतू बोली थे। बाप हमारे हमें कहीं ना सकत है, बहुत संस्कारी आदमी है। अब्बे देख लियो कुछ संस्कारवा, अब्बे ही झलकी तुका अब्बे दिखाई, साइकिल बैठा लिया, आवत है चुनरी उनरी ओढ़ाए। लोटा थारी व्यवस्था करो, परछो वरछो। अरे रहाई देव, फालतू में यहाँ दिमाग ना लगाओ। जब से अम्मा हमार गुजरी है, तब से मैं पराई स्त्री के यहाँ देखिन तक ना आई है। हाँ, तो अब्बे देख लियो अपने अखिए से ना कि देखिनी कि ना देखिनी। हम पूछे ना कि केका खरती लाओ, खदेरुआ खरती, तब कहीं नाही, हमार मेहरारू। ये तो बड़ हरामी है हो। हाँ। अब कहूँ ई बात झूठ निकला बाबूलाल, तो हमसे बुरा केउ होई ना, का समझ लियो तू। अब कौन सही नहीं करा तब? बस, चुपाई गयो। लेकिन यार, बाप हमरे एमेर कहीं ना सकत है। तब लेके आवत है, अब देख लियो ना, तब मजा आई। नवा नवा अम्मा पाए है भाई। अब मजा ना लियो ना, तो फोड़ फाड़ देबे। मजा का लीत है यार, सही कहते तब मजा लीत है। अच्छा चलो, हम देख लिया, देख लिया बाप। हरामी साले, मजा लिए चला आवत है। देखो, एक बात तोहें हम समझाई दी थे फिर दोबारा। का? गाँव में भाई बिल्कुल ना निकलो, का बताए दी थे। हाँ, हाँ, नाहीं निकलब। अब आइ गवा है घर आपन। अच्छा, बड़ा दूर है घर। अरे तब का करी, देखो गठरी हम तोरे घरे भुलाई गए जल्दी जल्दी में, यहाँ पूरा हमार कपड़ा लत्ता वहीं में रखा रहा। सही कहा थो, गठरिया भुलाई गए। चलो बजारे चला जाई, फिर से खरीद के लाई। खरीद दियो, का दिक्कत है? ओ, काका हुए। ए काका! यहो भेटान, ये से बोलेउ ना भाई ज्यादा, बहुत हरामी लड़के हैं। का हुए हो? हाँ काका, रुको, आई थे। काका। का भैया? भौजाई तो बड़ा बढ़िया लायो। बक हरामी सारे, ये भौजाई ना हुए, तोहार काकी हुए, काकी, हमार मलकिन हुए हो। काकी हुए? हाँ। ये बताओ, हम तो जानी भौजाई हुए, बराती नाहीं लेके गयो। मार दिया बब्बा भैया, हंटर बियर्ड होइ जाबो, बताए दी थे। एक तो सार बाबू ललवा पनौती लगाइस, दूसर तू भेटाई गयो यार। अब जान जाओ, बहुत अपसगुनई होई यार, हमार जिंदगी सही पार ना होई। अब चला जाओ बताई खेते। का बताई काका, कबर मा गोड़ लटकाया हो, अउ आपन मेहरारू बतावत हो। हम तो कही भौजाई हुआ। हरामी सारे, एक बात बताओ, तै जानत से हम कबर मा गोड़ लटकाए हैं? बहुत बड़ा विद्वान हो तू हो, हमसे ज्यादा जानत हो। काका, हम जान गए तोहे, तू हो बहुत छिनरा। भाग सारे, भाग। हरामी सारे लोग। कहूँ के। पता नहीं कहाँ सारे कुकुरवन निहाय सूँघे चल दिया थे हो। देखत हियो, देखत हियो, कचाहिन एक से एक फाट परत है रस्ता में, दादा। रस्ता में इतना जो कचाहिन बाटे तो घर तो पहुँचत बड़ा दिक्कत होइ जाई लागत। अरे कुछ ना दिक्कत होई, हम सब थाम लेबै। हरामी साले, लड़का रड़ुए बैठा अपना शादी ब्याह करत है। आ जाओ सब, आ जाओ। ए, साले साहब निकाल रहा है इसी रे। Music change. आज तेरे बाप की शादी है, आज तेरे बाप की शादी है, आज तेरे बाप की शादी है। देखा। ऐसा लगता है कालिया नाग की शादी है। आज साले चिढ़ावत ही रे हरामी। आज तेरे बाप छितराई जाबो। आज खुशी माहौल है, काहे मातम मनावत है? यार देखो, हमरन के काकी आवत ही, हमरे नाचा, तू का शोक मनाओ तो मनाओ। आज तेरे बाप तेरे बाप की शादी है, आज तेरे बाप की शादी है। भाग सारे, अपने घरे जा मनाओ खुशी। ऐसा लगता है कालिया नाग की शादी है। ये नाग की शादी है। अब बुला ले तोहर बप्पा, ठीक है? आज खुशी के माहौल है, मातम ना मनाओ ना, अब तोहर क्रियाकर्म कर दो साले। हरामी साले, अपने घरे जा, खुशी मनाओ, हियाँ का बनाओ? यहाँ हमार घर हो, ठीक है? पर पटीदार के घर अपने घर होत है। अरे यार, हमन के काकी आवत ही यार, तू का मारे को जा शोक मनाओ, ऐसी मूड़ पटको। अतना खूबसूरत काकी आवत ही कि पूछो ना। तू देखे हो साहब? अरे मने हम देख के आए हैं। नाच, नाच। हाँ, तहार अम्मा आवत ही, तहार अम्मा आवत ही। शादी है, आज हमरे काका की शादी है। रुक जाइए, सुनाए मन। आज तेरे बाप की शादी है, आज तेरे बाप की शादी है। लूटो, लूटो। देखो भाई, घरे अब बिल्कुल जान जाओ पहुँच गवा गए है। हाँ। और बहुत होशियारी से रहो, गाँव के लड़के हमरे बड़े हरामी हैं। कुल पहले पनौती लगाई दी रास्ता में टोकी के। आज तेरे बाप की शादी है, आज तेरे बाप की शादी है। ये कुल कवन धूम मचाए हैं घरा हमरे? अब हम्मे कौन पता? चल देखी दादा, ना कुल मिटाई दे हैं, बर्बाद कइ दे हैं हम्मे। हमरे नाचो भाई, नाचो रे, नाचो, नाचो, नाचो। काका आइगे, काका आइगे, काका आइगे, काका आइगे। आइ गवा गए। भौजाई आई, भौजाई आई, भौजाई आई, ताली बजा लो, भाभी आई, ताली बजा के स्वागत करो। उतरो, उतरो भाभी, उतरो। उतरो तो तनिक भर। साइकिलिया हम पकड़ ली काका, उतारो सही से बढ़िया से। अब हम घर में ले हाँ, हाँ, तो पकड़ के आओ, आओ, हम छोड़ आओ। केका ले जाबो? भाभी का। ये तो बुढ़वा शादी करके पगलाई गए। अपनी ए काका, छोड़ दे, तू खुशी मनाओ। आओ, कहाँ गए सब? यह दे लेटा। का सपूत, तू इन्हें सबका बुलाए का करत रहे हो? हमार नाव तू उजागर कइ दियो, बहुत नीक काम कइ के आए हो तू। अरे वाह। ये देखो, सारा और खुश होते हो। तब मने नाव उजागर कइ दिहन कहत हो, तब मने खुश ना होई हो? के हुए? तू नाहीं जान पायो? हम नाहीं जान पाए। तोहार अम्मा हुए हो। जिंदगी में इन्हें अम्मा ना कहब हम। अरे तो तुहरे यार कहे ना कहे का फर्क पड़त है, ना कहे। अब करे सारे तोका हमार बियाह करे के चाही तो ते आपन कैलाइसी। मने अबही हमार उमर ही बियाह करे तो तोहर बियाह कइ दी हो। हाँ सार। ई नाई पूछो कि मुहारे पाए हो इतना मेहनत करके एक लोटा पानी दी, हैं? हरामी सारे, वो बदतमीजी करत हो हमसे। नानी के लइका आई पाए के होए तो बनाई पेलई है तू। ए, ज्यादा बोलो ना। कौन मेर बोलैया दिलो, संस्कार तनिको नहीं। बदतमीजी ना किहो, बताए दीत है। ना हमसे बुरा कोई होई नहीं, घर मा गोड़ ना धरे देब। आओ चलो। लागत है कुछ खवाई दिस एका सारे के यहाँ। देखत हो, पता नहीं कहाँ रखी, फोनवे नहीं उठावत ही। हाँ, हेलो, कहाँ ही? हम चाहे जहाँ रही, तुमसे का मतलब है? फोनवा का करे लगा, बताओ ई। अरे गुस्साओ ना भाई, बहुत अर्जेंट काम है। बगियो में यहाँ आए के मिलो हमसे तो बताई। ठीक है, हम आए तुम बगियो में, आओ। देखा तो इतना टाइम हो गया, बहिन नहीं आई। बताओ कौन जरूरी काम रहा इतना? कौनो में बहाना के का ना घर से, बप्पा हमार बैठा रहे। अरे भाई, इमरजेंसी है, तब्बे तो बुलाएन। हाँ तो बताओ कमवा। 4-5 साल से बतुआवा जात रहा तो सोचन ना कि शादी ब्याह कइ ली। हाँ तो कइ लेते हो ना। अरे तो एक जनी पहले घर में बैठ गई। बैठिन तो जौन है लेके चाटो, का करे हमें बुलाए है? बप्पा हमार शादी अपना खुद कई के लाए हैं, उनके मेहररुआ हुए। बप्पा तोहार शादी कइ लिहिन? हाँ, उ सार हरामी है, हमरे सबके बीच में यह रोड़ा बनत है। तो का करबो अब? अब तू ही बताओ कोनो दिमाग। हाँ, तो हमसे शादी कइ लियो और का। तुमसे शादी कइ ली? हाँ, कइ लियो। तोरे घर वाले मान जइहैं? हमरे घर वालन से का करे के? सही बात है। बताओ का करी? जाओ डूब मरो तू। डूब मरी? हाँ। ई का है? तोहार बप्पा इतना उम्र के होइ गया, शादी कइ सकत है, तू ना कइ सकत हो? अरे कइ सकित है हमहू, लेकिन तोहरे घर वाले राजी हैं? हमरे घर वालन से कौनो मतलब ना है। हाँ। हाँ। बताओ, सदिया करबो कि नहीं? करब काहे ना भाई, चलो ठीक है, धूमधाम से तो ना आए, लेकिन मंदिर में शादी करा जात है। हाँ, ठीक है। आओ चलो। चलो। ये सुन तो। का भवा? जल्दबाजी में कोनो कदम ना उठावे के चाही। ई काहे बने? 2 महीना बाद शादी करा जात। जोश में होश खोइ दियो। जोश में होश ना आए खोइ देन, तोहरे घर वालन का कोनो दिक्कत होए तब, यका करते हम कहित है कि रुक जाओ भाई। तब ना करबो? करबे भाई, लेकिन मौका देख के तब शादी ब्याह करा जाई। तब ठीक है, बताइ दियो अपने घरा। हाँ, हम अपने घरे बताइ देबे, और तू अपने घरे पूछ लियो एक बाजी। हाँ, ठीक, पूछ। चलो ठीक है, तू जाओ घरे, हमहू जाइत है। बप्पा, ओ बप्पा, देखत हो, पता नाहीं कहाँ चला गए। अब गोहूँ में खाद मारे लायक होइ गए, पैसा कौड़ी दे देते तो लाए के मार दी। छता पहिया देख ली, होइ सकत है घमवा ही ना करत हुए। आए? तो सार गाना वाना गावत है। रुक जाओ, आराम से चले दियो, देखी सार कौन करामात करत है। देखो, ऐसन है। हाँ। लड़का हमार बहुत, जान जाओ, खतरनाक है। तो देखबे और करे। ओकरे मुँहे न लागियो, हमरे सबका अपन जिंदगी काटे के है। हाँ, बतिया से वैसे हमें का मतलब है। अब देखो, 4 बीघा खेत तोहे पहले लिख दिहन है। हाँ। और घटी तब बतायो, पूरा तोहरे तो है, उन्हें सार का एक कौड़ी न देबे। हाँ। ठीक है, ठीक तब। और ई बताओ, हाँ। ई हथवा तोहार सूने सून लागत है। अरे तो अब लई दियो और का। तो लई ना दियो। हाँ। संझक चलो साथे ना हुए, हाँ। लेकिन रातिन चीज जेवर नाहीं खरीदे के चाही, सारे झूठ बोल के तामा पीतर दे दिया। तो काल चलो, हाँ। और जवन जवन नी पसंद आवे, हाँ। सब खरीद लियो, दुई पर्ची के दाम ना सही। हाँ। और का? हाँ, धन दौलत है तब का? अरे देखो, कितना मशक्कत के बाद तो तू तैयार भयो है, राजी भयो, हाँ हाँ भरियो। तो मने तुहे खुश ना राखब तो केका राखब? वह देखो, सारे बैठ के छिनरई करत है। 4 दिन पहले कहेन कि एक ठो तितली बनवाई दो हम पहिली, तब इनके सार के पैसा नाहीं रहा। और उन्हें खरती, गढ़ावे खरती देखत हो, गन्ना के पर्ची खतम कइ दे। रुक जाओ, बताइत है सार। मान के चलो, जब से तू हमरे जिंदगी में आयो, हमार जिंदगी संवर गवा भाई। हाँ, वो तो ठीक है, संवर जाई, लेकिन तो हम कहित है ना, कलिये से ये साड़ी पहिने है, अब एक ठो हम खत्ती ना साड़ी लेके आओ, कितना एक अरे भाई, तू एक ठौरे में काहे परेशानी, पूरा के पूरा थान लदवाई देबे, लेकिन तो का लदवावत हो? पहला नंबर तो एक बात बताओ, यह संस्कार सीखे हुए हो? का करी? कि चाहे जहाँ हम बैठा रही, से आके बैठ जाओ। अब अपने घरों में यहाँ रोक लाग जाई? हाँ साले, अब ध्यान कइ लिहो, अपने घरों में रोक लाग जाई। हम कहूँ उठा बैठा रही, वैसे तू भटके हो ना, एका बताए दीत है। केतबल हरामी होइ गयो सार तू। मने अब बताओ, तोहरे अम्मा के साथे बैठा हन यार, तो तुहे शोभा दिया था एक बगली बैठा। जिंदगी में उन्हें अम्मा ना कहबो, अम्मा बने लायक ही। हे। नहीं तो तू कहियो कहबो ना करो, मरी ना। सुनो, सुनो, क्यों मरा नाहीं जात है हो कि तू उन्हें अम्मा कहो, ठीक है? अब ना कहबो तो कवन हमार जिंदगी खराब होइ जाई हो? तोहरे होई, हमार का जिंदगी खराब होइ जाई? देखो पूत हमार, हंसी खुशी से रहबो तो कहूँ ना कहूँ एनो बियाह शादी कइ दीन जाई। हाँ, तब का? अब भैया ऐसे टंटा ठाने रहबो तो तू जानो तोहार काम जानी। हमरे बियाह में सार बचते तो तू आपन बियाह कइ के लौते हो। अरे यार, तो भाई हमार पूरी उमर परी रही, तब बताओ का करी, कहाँ मर्जी जाए के हो? उमर तो तोहार परी ही, 80 साल के होइ गए हो, 20 साल और चल बसो, बस खतम कहानी। हाँ, तो हुआँ सब पता लगाए के आए हो ना, हमार रजिस्टर देख के आए हो कि हम कै साल जीबे। हरामी साले 120 साल से नीचे ना जीबे, का बताए देत है। हाँ सार, यहाँ 70-80 साल के बहुत जने जियत है, वैसे तू 80 साल तक जियो, कम जियो। अब चली उठी तो, एकरे मुँहे हम ना लागब। देखत हो, देखत हो सार केस लिहा जात है। बुढ़ऊ, तू देख के आयन है, तोहर मुँह देख के ना आयन है, तोहर धना दौलतिया देख के आयन है, ठीक? और धना दौलतिया रही तो शौक सिंगार अपने पूरा होइ जाई, ठीक? और तोहरे घरे में है एक जने, वो आज भले घूमत है हर बार ना, लेकिन उन्हें फंसाए के रहब। चारों तरफ हमार बेइज्जती होन जात है। बताओ, आदमी यह कहत है कि बपुआ तोर बियाह कइके लावा है, और अम्मा बहुत नीक ही। केका केका हम जवाब दी, कुछ समझ में ना आवत है। यह काव करत हो बैठ के? तनी भर दूरी में रहो। अरे, काव दूर रही मार के? काव जात हो, वह लड़ाई लागत हो? तब का करी, तहार आरती उतारी? अरे, आरती ना उतारो, हम आरती उतारे नाई कहित है। हाँ, एक बात है। कौन बात है? उनके साथ भले सदिया के चली आई ना, लेकिन तो माने तो अनित नाई। मानत ना आई हूँ, मानत ना होती तो ऐसे शादी ब्याह करके चली होती। अरे दादा, उन्हें देख के नाई आए रहे, उनके धना दौलतिया देख के आए हैं, ठीक? अच्छा, धना दौलतिया देख के आई हो? हाँ, हम नाई पता रहा कि मतलब उनके घर में और केउ है। बताई नहीं रहा हमरे बारे में? नहीं। मने बताओ, हमार बियाह शादी करे के चाही तो वो सार अपना कइ के लाए हैं। हाँ, तो हम मतलब बियाह भले कइ लिए, लेकिन हम उकरी तुकरी नहीं उन्हें कुछ मानित नहीं। उकरी तो ना आए हैं। ठीक। वैसे दरवाजा 5 बजे बंद होइ जात है। अब ज्यादा ना बोलो, ठीक है? ज्यादा काव ना बोली? भले दरवाजा 5 बजे बंद होइ जात है, ठीक है, लेकिन वो नीचे सोवत है। नीचे सोवत है? हाँ, तब का। अच्छा, वो कुल बात छोड़ो, बता एक ठो बात। हाँ। जब से तुका देखेन है ना, तब से तोहार दीवानी होइ गए। बेशर्मी के हद ना पार करो, थोड़े दूर रहो। का दूर रही, दूर रही, चिल्लात हो, हरदम गुस्साने रहत हो। ये सुनाई रख जात है हथवा? मने गुस्साने रहबो? तब का करी? हम नाहीं नीक लागित तुका? नीक लागत ही। तू तो नीक लगता ही, तब्बे बुढ़ोप चली आई है। अब ऐसन बतिया अभी बताएन ना कि उन्हें देख के ना आए, धना पाएन है। अरे तो ठीक है, कुछ लिखबो किहिन कि वैसे चली आई? हाँ, लिखे हैं, 4 बीघा लिखे हैं। 4 बीघा लिखे हैं? हाँ। तब्बे कही कश्मीर के सेब और केलक छिकला एक कैसे होइगी? अब ज्यादा शायरी ना झोंको हमसे, ठीक है? शायरी झोंकी थे। हाँ, बहुत बोले लाग हो। अब दीवानी होइ गन तो एकर मतलब नाहीं कि बोलो ज्यादा, तब नहीं मनबो। कही थे अपने मर्यादा में रहो। ए, ऐसी तू का करत ही भला? अरे कुछ नहीं करत रहे, ये अम्मा नहीं कहत रहे ना, तो वह पूछा नहीं, काहे नहीं कहते हो अम्मा? तो ये अम्मा ना कही तो कोनो बात बिगड़ जाई का? अरे कहन ला पूछ ली। का हो? ये अम्मा कहवावे खरती आई ना। तब का हो? बहुत बदतमीज ही। बदतमीज ही? हमरे सामने उल्टा सीधा ना कहो, बताए दी थे, नहीं तो खोपड़ी फोड़ देब। हरामी सारे नहीं के। कौन चीज बदतमीजी किस तुझसे हो? अब तू का का हम बताई दी? तोरे तो शर्म लगता है ना, हम खुल्ला बताई दी पूरा। ना, जरूरी ना है हो। साले झूठे तू लांछन लगावत हो, बताए दे ना, मार देबे, फूट फाट जाबो। लांछन लगाई थे। अब ये बताओ, 4 बीघा लिखे हुए तब ये आई ही? तो का भइले, घर के धन घर ही में तो है कि कहूँ लेके चली गई? मने तू का भरोसा है कि वहीं रही है? मने बिना भरोसा के आई ही हो? तुमका सार समझाई पहाड़ है, तू ना समझबो। तो तू हमसे बदतमीजी ना कि हम जौन करी थे जौन करे दियो, और उठ के चलो घर के काम देखो। ये बताओ खेते में खाद वाद पड़ी गए हो कि नहीं? अबहीं कहाँ परा, पैसवा दिहो? ई भैंसा निहाई दिया लेके का करबो हो? कौने दिन का खत्ती काम आई? कमाओ और खाद लाई के डाओ। तार का मतलब है जौन खाए न ऐसे शरीर गलाई दी? तब कौन भाई तोहरे भैया मेहरारू लड़के बैठा है? यही खरती तू सार ना सदिया मार करत हो कि शरीर गल जाई तो काम धंधा लई ना पाई। चला जाओ, चला जाओ, तू सब तू बताए दी थे हो खदेरू। हरामी साले। बदतमीजी करी है, मार इतना है जो हम मार दिया ना, वही दिन फेंक बोला हूँ, फेंके का जाने रहे हो। का करा जाए यार, दिमाग ना काम करत है, कुल काम धंधा तो ओराई गया है। भैया, हम तो खूब सोयन है। तब तू सोइबे करबो। एक काम करो, जानत हो, वो हगवा के रहा, खजूर चिढ़ावा के रहा। हाँ। चलो उन्हीं घरे फिर उड़दंग मतावा जाए। हम एक चीज ना समझ पाइत यार। का? खदेरुओ जवान है और जौनक लेके आए हैं, वह जवान है। और खदेरुओ कहूँ जुगाड़ लगाए हैं, सुने ना। जुगाड़ तू सुने हो, हम गए ना साथे में, उ गए रहा मिले जाने हो। सथवा गए ना, हुआँ 1.5 घंटा तक का यानी का मनन मनन बतुआए भैया, प्रेम कहानी। तो हम तो कही थे कि चलो ओका चलो ना, वो आग लगावा जाए। चढ़ाए दो सारे कहीं ना, वह लेके चलावे तो दुई दुई जन का देखेंगे। तब और का, जब लेके आई ना, तब जौन भाभी कहा जा रहा बुढ़ऊ चिढ़ा रहे ना, तब सींग जामी। चलो चढ़ाओ जा खदेरू का। चल। चलो। आ मुदीर भाई, आओ। भौजाई, का हाल है? हे, हे, हे सारे, यहाँ आओ। कहाँ भौजाई? कहाँ भौजाई? बात छोड़ो यार, तै पागल है का? अम्मा हुए न खजूर भाई, अम्मा, अम्मा। दिमाग खराब है सार, अम्मा हुए? तब के हुए? भौजाई कहते तब तू गुस्सा हो, अम्मा कही हम तो तुहें गुस्सा लागत साला, जब हम अम्मा नाहीं कही थे तब ते काहे कहा रे? तो काहे ना कहा? तोहरे लोग के दिमाग खराब है? का भवा? अबही मार के ना सझारो ना, अभी इतने मार के हो, चला जाओ नहीं तो अब फिर मारा जाबो। देख यार, तोर अम्मा कितना हरामी। कई बात कहे साले, अम्मा ना कहा। जाओ, अच्छा जाओ, हमरे घर से जाओ। भाभी कितना हरामी, देख। साले भाभी हुए। का मैटर का हम बप्पा, हम मार दिया, बप्पा, हम मार दिया, नहीं कहीं तो चला जाए यहाँ से। ना, तू बता दे भैया, हाथ जोड़ के किए हो? चुप रह, चुप रह, हमरन के यहाँ मारी नहीं है, अब्बे एक आथी नहीं मार दे। वन्ने नहीं तोहरे लोग खाए। यहाँ खजूर भाई, तुका पर्सनल एक ठो बात बताई। का हुआ? कहाँ? उन्हें कह दियो, जा भाभी अंदर जाओ। साले का, क्या बात करता? भाभी ना कहूँ बे। अम्मा गई अंदर। हरामी साले। हरामी साले। अम्मा हुए। ये बात कह के अम्मा ना कहा कर, चिड़चिड़ पैदा हो जाते हमरे। चिड़चिड़ पैदा होती है, बैठो, हम एक ठो बात बताई, पर्सनल बात, बैठो। सारे गदोमड़, ऐसे का कहा है? ऐसे ताको, बप्पा तोहार खेतवा उन्हीं नौवा पर लिख दे हैं, बस ऐसे तू रह जाबो। और जौने से बतुआत हो हमार कहा मानो दोस्त, तू वही ले आओ। अरे तू साले शर्म करो, बरवा दी बरवा। पाकिया है पूरा कि नाही? शादी ब्याह तू कैलो कि अम्मा के सहारे रहबो? अपने जुगाड़ में रहे तो उ सारा अपन जुगाड़ पहले लगाए लिए। तो तू हूँ अपन लगाओ ना, ये हमरे कहा चाहिए। चुप, चुप, सुन ले। ऐसे सुनो, तू चुपाई मार के जुगाड़ लगा के ओका लेके चलाओ, ठीक है? और कोई जब कुछ कही तो हमने निपट लिया जाए। वह धूमधाम से कह रहे तो जंग मंदिर में शादी कर ले, का दिक्कत है? ठीक है। और हमरे सब तोरे साथ हैं। अरे हमरे सपोर्ट करब, हमरे टेंशन न ले तनको। मजे से बोल, सारे कहूँ निकल हैं तो मरिया। सुनाई दो यार, उनके सब धूमधाम से कीना तब नाही, ये चुप्पे के लिए तो का होई? आई जब घरा में दुल्हनिया तब ना जान पाइए। मार डाली बुढ़वा से बता दे तो, इन्हों के यहाँ बाल डाली। कुछ पैसा के मदद करबो? पैसा हम तुरंते दी थे, पैसा तू काल शादी करो, पैसा टेंशन लिए तो। हेलो, जितना मन कहा उतना शादी काल हो चाहे, जानो? कह लियो साले ना आई थे, मर जाबो भूखा नल्ला। अब ज्यादा ना घिसो, जुगाड़ लगाई थे हम। पहले सुनो, पैसा का और जरूरत लागी तो तू अपने काम चलाओ, बाद में हम आओ देब। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, निकल लो, निकल लो। ठीक है, अब कह लियो ना, ऐसे रह जाबो, रह जाबो, बताए जाए थे, ठीक है? ठीक है, चल यार। बढ़िया तू बताइन यार, सदिया तो कहीं ली। का भाई, एक्का दादा गुस्सान ही? तोसे एक ठो बात बताई? अरे जान, तू एक नाई चार बात बताओ। जौन वही दिन लुखवे ना आए रहिन कुल। अच्छा, गौवा के लौंडवे? हाँ, आज उन्हन फिर आए रहिन। हमें उन्हन के समझाए दो, नहीं तो हम फिर मार वार दी उन्हन के, तो हम नहीं जानते भैया। अरे तो कहा परमिशन लिए कौन काम है, मार दो अद्धा गुम्मा, देख लियो जो कौनो ये कहिए भाभी, कौनो अम्मा कहिए तो हमरे बहुत गुस्सा लागत हो, कहियो मार दियब ना तो फिर कहो ना कुछ हमें। तू कहा थी मार देबो और हम तो होई तो हम फोर फार देत, हमें बिल्कुल बर्दाश्त ना है कि हमरे मोहरे कोई आवे जाए। अरे हम नाई मारन, हम कहन कि अब बेइज्जती हुए कौन पता। गलती किहू, गलती किहू ना मार के, छोड़ दियो, अब उनका आदत पड़ी रही, ऐसे रोजाना आई है। तो अब की आई है, तो अब की मार खाए जाई है। हाँ, बिल्कुल मार दियो, हमसे पूछे काम नहीं है। हाँ, ठीक है। खदेरवा कहाँ है? हम नहीं जानते। भड़की बहुत तेज। ए बप्पा, बप्पा हो। का इतना तेज तेज चिल्लात हो? ना ही तार बप्पा। ये के हो? नहीं हुए। अम्मा नमस्ते। तार अम्मा लागी था मने हम। तब बुढ़ऊ शादी करे तो अम्मा ना लगबो तब का लगबो? के हुई? हमार मेहरारू हुए, शादी के लायन है। अच्छा ये बताओ तू, तार ऐसन कौन चीज हम पूरा नहीं कर पाओ रहन जोन तू लाया है? तू बहुत कुछ पूरा कर लियत रही, बस हम सदियो ना करी, तू का करती? सदिया कै लाए वा? और का? कहाँ है बप्पा? हम नहीं जानते। चल ले घर में। हे सुनो। का भा? तू हियाँ का करे आयु है? अपने आदमी के साथे रहा आयन है। तो एकरे चक्कर में ना रहो, वो हमसे प्यार करत है, तो ठीक है? हमसे का करे करी? पता नहीं का करे करे ही। तो उससे प्यार करत है? हाँ। अब रुकी रहा, बताई थी। जाओ बताओ, ई आई है, बड़ी मोहब्बत करे वाली बनी है। हे। का हुई रे? एक ठो बात पूछे के रहा। कौन बात? तू अपने अम्मा से प्यार करत हो? तहार दिमाग खराब है, आज तक उन्हें हम अम्मा मन में ना आई कि हम प्यार कैसे कैली हन? तहार अम्मी कहत रही। तू उन्हें अम्मा कहे लागियो, एक बाजी बतायन कि नहीं हुए। देखो, हम अपने मुँह से अम्मा नाहीं कहेन है। भले से तू ना कहे हो, लेकिन तो वही कहत हन कि हमसे प्यार करत है मैं। ये तो बड़ हरामी नहीं हो, दरार पैदा करत ही हमरे दोनों जन के मोहब्बत में यहाँ, बस। कहत हन तू का करे आई है? उनके बाप के बपंसी हुए घरा। तू ही जाओ करो, हम ना जानित हन, पूछो। बताई थे उन्हें हम, दिमाग खराब है। तू भड़काओ ना, वही तुका चढ़ावत ही बस। चढ़ावत का ही, सही तो कहत हुई है। नाहीं सही कहत ही, भड़काओ ना तू बस, हम बताई थे, पूछी थे उनसे। हाँ, पूछो जाओ। इतना कहे ना, तब जाके पेड़ बनवा के लेके आए हैं। ए, धरिया हो। का हो गया? का कहियो तू मेहरारू से हमरे? का कहे ना, कुछो तो नहीं कहे ना। चढ़ावत हूँ ना? चढ़ाई का है मने? तो ऐसा कह के लइबे करे है। तो हमार मर्जी, हमार मेहरारू, हम चाहे जस राखी, तुमका कौन जरूरी है चढ़ावे के यहाँ? अब का कहती हूँ, हम तुझसे प्यार करी थे? हाँ, पहले तू का बताई दिहन है। तू बताई दियो, लेकिन हम तुका एक्सेप्ट किहन? नाई करत रहो तो करो, जबरदस्ती करब। जबरदस्ती करबो? हाँ। ई ना होई पाई। देखी था ना होई पाई। अरे तू देख लियो, वो हमरे बाप के यहाँ तू फंसाए लियो है ना, हमें जिंदगी में ना फंसाए पइबो। जबरदस्ती करी है। जाओ, जाओ अबहिन तू जाओ, तोहार दिमाग चढ़ा बा, ठीक? अच्छा, तोहार दिमाग ठंड है। हाँ, जाओ। अपन काम करो, हमरे अर्ध के वैसे देख कर रिसिए लाग बाटे, बाल देबो ना कहियो। के का बाल देबो? जौन लइके आयो। जियल के मुँह देखबाओ। अरे चलो, देख लियो। चलो, तुहका ना आपन खेत घुमाई दी। हाँ, ठीक है, ले चलो। ये कहाँ लइके वका जात है? चलो, हमहू चली थे पीछे में। देखो, गोड़ आराम से रखियो। हाँ, ठीक। अब दूर ना जाओ, सुनो। यह दे हुआँ तक जौन है ना, हाँ, हाँ। गन्ना तक, वो गोहूँ है आपन, और यहाँ धनिया लाग है, वहाँ लहसुन बैठावा है। अच्छा। सब चीज की व्यवस्था है, अपने कौनो दिक्कत ना है। वहाँ दे हर बरसीन लाग है, भैंसी के यहाँ चाहे जस खवाओ। और सरसोईया कहाँ बोआ है? सरसोईया वो कार समनवा है। हाँ, देखबे नहीं करें। वो अपने वाला हुआ। बताओ, आज 2 बज गया, अभी तक खाना नाई कोई पूछे आवा। ई हरामी सार कौने बिटिया के साथे खड़ा है हो? रुका रहो बच्चा। हरामी सारे, ई के हुए हो? कहाँ के बिटिया हुई? बिटिया न हुए, मेहरारू हुए मार। अरे सुनो, तू नहीं जान पायो, 2 दिन घर ही नहीं रहो, तो का जान पाइबो? तब तक गए बियाह कै लाए। अरे, ई तो इतना निकम्मा ठहरा सार। निकम्मा का हो? तू बियाह किहो तो हमसे पूछ के किहो रहा? अरे मने तो हमें तुहकार इजाजत लेखे हो? तो हम तुहसे इजाजत काहे जाई लिए? देखो, अपने मन के सारा काम करत है। औकात में रहा, औकात में नहीं, घर से बहरे बहाए दे तो जान जाओ कि एक तनका खत्ती तरस जाबो भैया। ज्यादा धमकी ना दियो, खाली धमकी तोहरे बचा है घर से सुनो, हम बताई, जौन और कुल जर जमीन बचा है, वो हमरे नामे कइ दो, नहीं तो हम जाइत है। महारानी के दइ दियो, दइ दियो, वही खरती आई भाई कहीं नहीं। चुप नहीं, मुँह फोड़ दे, बताए दीत है, हरामी सारे नहीं के। तू परेशान ना हो, सुबेरे चलो, पूरा जितना कुछ है सब तोहरे नाव किया दीत है, न सारेन का हम तरसवाए देबे एक एक तिनका खातिर। अब हम का करब? तोरे सब जाओ, जौन मन कहे जौन करो। भीख मांग्यो, भीख मांग्यो तब खायो। जाओ, जाओ, महारानी लेके चाटो, जाओ। हाँ, तो जाइत है, तू घर मा गोड़ हमरे ना धरो, नहीं गोड़ तूर देबे का बताए दीत है। चलो, चला जाए। देखत हो बुढ़वा के सठियान है। आओ, का करबो? चलो, जल्दी करो। हुआँ हमार जैसे जान पड़थे कि हमार शकल देखत है। अब खड़ा ताकत का हो, निकरो बताई। निकरो, जाओ जल्दी, जाओ, जाओ। अरे बप्पा। जाओ बप्पा, बप्पा ना करे, जाओ। निकरो फट से, चलो निकरो, तू निकरो। चलो, चलो, भगा यार, बहुत दूर है, सारन का रास्ता का कांटा साफ होइ गए। तू कहाँ जात हो? अपने घर मा जाइत है, और कहाँ जाइत है भाई? कैस घर तोहार? कैस घर? हाँ। मने दादा खून पसीना लगाए के इतना बड़ा घर बनाए है तो कैस घर? ई तोहार घर ना हो, जितना ई सारा धन दौलत है ना, वो हमरे नाम है, जे हम चाहब तब रहबो। अरे तो भाई, यस तुका नाई जानत रहे, मने बताओ, विश्वास कइके तोहरे नावे कई दिन कुल, और तू यस रंग देखावत हो। जाओ, जाओ यहाँ से, जाओ। कहाँ जाई? जाओ जल्दी से, हमरे घरे नाई रहे के, जाओ। अरे सुनो तो, कैसे? सुनम नाई, जाओ कही थे। हाय रे बाप, यस नाई जाने ना कि हमरे साथे तू यस करम करबो। देखाए दिहो अपन तिरिया चरित्र ना। अब जिंदगी जिए कोनो फायदा नाई है। जाए कहूँ जहर माहुर खाए के मर जाब। लड़कियन का भगाए दिहन अपने हाथे, सब हमसे बड़ा पापी के होई?